जौन मोटका दुई मिला लड़त रहे मुड़म। ए, देखो लिखियो ढेर कुल। किए दादा, घर मा तोहरे एम्पू शैम्पू चोरावत है, जाओ अम्मा। आई गई तो। 2023 भैया नाग पंचमी धमाका, आई जाओ, आई जाओ। अरे अम्मा, हिलाए ना, हिलाए ना, अरे दादा, जौन मोटका दुई मिला लड़त रहे मुड़म। ए, देखो लिखियो ढेर कुल परी ही। जाओ अम्मा, लसियान है बरवा, शैम्पू उम्पू लेके धोए डारा करो। शैम्पुलवा वराई गा केथुआ से धोई? दुई पाकिट हउ जौन पैचवा वाला आवत नाई शैम्पुलवा, ओका कहूँ चोरवाए धरी रहन, कोनो पाई गइन, मिलते ना है हेरे। किए दादा, घर मा तोहरे एम्पू शैम्पू चोरावत है, जाओ अम्मा। आई गयू, आवत ही। कई रोज से कही थे कि मुड़े में की तनी भर खदियार दे ढीलो उलो, तना पड़ा है खजुआत है। यह मोटकी ना बैठी हो तक के कामे ना आया थाली। या जिज्जी, आओ चली आज हुआ बजरिया। अरे जिज्जी, आखिर बिहान परो भरे में मुइली अधिकारी बन के आई जाई तो वैसा कटहर सटहर नाई बेचे मिली। अरे हमारे जिज्जी इतना कुल पाकल है, चलो बेची लावा जा, पैसा हो जाए 4-6 महीने खर्चा। फुसलाई लेती जिज्जी कैसो बूढ़ा। अरे चुप रहो, बौरही नाई है, इनके लसियान मुड़े में ढीलो हेरा बैठी है, फुसलो ही मारा बैठी है, फुसलाई ली तब तो चली। आज हेर देती जिज्जी ना अम्मा, बिहान हम हेर दियब। हाँ अम्मा, ढिलवा हम बीन डारी था, लिखिया दखिनहिया मारी डारी, बड़ा बढ़िया लीख मारे जानैली। अरे तनिक खुटुक्की मारते रिया, खुटुक्किया मारते तो बढ़िया वहीं लग जात जाए तो सरम सूझ जाइत। ए अम्मा, खुटुक्किया तो हम मारिन दिया भाई, कही था ना कि आखिर इतना कुल कटहर फरा है और कुल पाकी के पूरा लथरा है। देती इजाजत अम्मा तो जाइत बजरिया में बेची लाइत। ये करिए, यह घर के नतुआ है, डीएम होई गए और तोरे जाबू कटहर बेचे। ए अम्मा, अबही कहूँ बिहान भरे माई मुइली डीएम बनी का है, तो काहे ना जाए आज बेची आवे। अम्मा हो, घरे मर्दी मर्दा नाई है, गा है वोस्टर पोस्टर छपवावे। हाँ अम्मा सही, बढ़िया चानस रहा। अरे जौन कुछ बिकाती, थोड़ बहुत रुपया पैसा तुहूँ दे दी, अम्मा धरिया रहती, अपन सुरती उरती खावा करती बुढ़ऊ चोरी। ओइसे मांगे मुंगे कहूँ दिया ना 10 रुपया 5 रुपया तुहें। हे हाँ सही कहू रे तोरे, जाओ ना कम से कम 20-20 25-25 कटहर लेके जाओ तो नहरे बेचाए। और सुनो, ऊपर आज से काटी काटी धई दिहे कि जौने गहकिए देखा कि पियर पियर पाकल पाकल है। एक ठो दुई ठो ऊपर ऐसे काटी के धरिया रहे और डीएमओ नमूना। हाँ हाँ अम्मा, अभी हो कुल बताइबू, हमरे लोग जानी था कैसे बेचे खाए। हे दखिनहिया, कोयली को ले ले रिया है। हाँ, ओका तो ले जाए ला खइया है गाय गाय बेची। चलो जीजी, आज रहाई दियो, बिहान अम्मा के हम लीख निकारब, एक बार बैठ के और एक बार तू बैठ के ढीलाओ, हाँ, और खुटुक्कियो मार दिया जाए, जाको शर्म सूझ जाई। हाँ। सुनो, 500-500 के नोट हमें दियो तोरे, इनाई आके फुटकर दे दियो, फुटकर दे देबू तो कहूँ बुढ़ऊ टोहियाई का पाई जाइए हमार। नाही अम्मा, उठकर फुटकर ना देब, नोटिए देब। तो कही था, नोटिया रही तो धीरे धीरे अपन उठकर फुटकर कराई के सुरती उरती खावा करब। और बस झौआ भर फुटकरे दे देबू तो बुढ़वा पाई जाई हेर के। आई पावे पइहा अम्मा, निश्चिंत रहो। अरे तो तोरे दियरा ना करो रे, बिहान ढीलो सीलो हेरे। जाई जाई बाजारी में पहले में जगह छकाई लेके चाही, नहीं तो जगह नहीं मिली, कुल मनई पहले खोल खोल बैठ जाई। ए दखिनहिया अम्मा के सही बड़ा दिमाग है, जान परत है नैहर में कटहरवे बेचत रही। हाँ हो कंछेदक बिटिया, तुहा हम कटहर बेचे वाले घर के देखात है। अरे अम्मा मजाक किहन है। चलो जीजी अम्मा जाओ का जाओ बिहान। एक लोटा पानी दे दियो तोहरे लोग, तब जायो हम, हम ओसरो मठंगब, बिना मठंगे ना आई रहब। अब तनी खुटुकिया मरती तो भैया बढ़िया लागत, लेकिन तो जाओ आज बेच आओ, सही बढ़िया दाव है। है तब अम्मा। अइया भैया पाकल पाकल कटहर, हे, हे बाबू, अरे कटहरवा पूरी मांगत हा। आई जाओ, आई जाओ, ले लियो, ले लियो, 5 रुपया पूरे बाजारी के मनइन से कम लगाए है, घर का कटहर हुआ। ले लियो, ले लियो भैया, देसी है, देसी है, घर के पेड़े का हुआ, देसी है। ले लियो भैया, धाने अधिया गोहूँ बराबर। अरे ललकी बौरान है तै, धाने अधिया गोहूँ बराबर बेचबे, फिर गल्लो पानी चले बेचे, हेरे मनई गाहकी कि गल्ला क्यों खरीद लिए, सीधे पैसा से बेच जाई। जीजी सोची थे बिकाए कैसो। अंजा का कौन अंजा कहूँ बेच के अब पैसा ले लिया जाई। ई देहात हुए, यहाँ अंजा वंजा खरीदे वाले इतना नाई वस बैठा है। ललका जीजी तो कौन कौन दिमाग लगा के बेचत ही। कदाई कटहर बेचो, ओकरे बाद मनई हेरो कि धान गोहूँ लइका पैसा दिया, हमें देखत ही जीजी सही बौरान ही है। वह तो कही था। ना तो दहिजर पूत लोग देखात हैं और ना तो दहिजर पुतैनिया लोग। काऊ भाव लगाए हो पाकल कटहर? देखो भैया, 80 रुपया किलो है, हाँ, लेकिन तुहे 60 में दे दिया, घर का होना ही नाते। अच्छा सुनो, ठीक है ना, जाई था और साग सब्जी खरीदे, जब पैसवा बची अब तो आके ले लिया। लेकिन तो सुनो, हमार हिस्सा बचाए रहे, नहीं कि बिकाई जा कुल। जाओ अम्मा जाओ, और तनी जल्दी आए, नहीं बिकाई जाई तो बचावा चावा गारंटी वतना नाई है, आधा घंटा भले रुकी जा। आधा घंटा नाई लागी, अब हम आई था। बुझरो आवत आवत अइबो करी तो ई मेरा आई पूरा बाजार तरकारी खरीद के कैली है, तब जौन बची पैसा वकर आई है ली है। हे सुनत हो कुल मिली रे, गाहकिन से अब की मीठ मीठ बोले खा, मीठ मीठ बोले खा सबसे। ओसरी पारी चिल्लाओ सब है ना बिकाबो नाई करी हाली। चिल्ला रे कोयली। हाँ, जान पर हम ही ढेर खा का है चिल्ला रे कोई। बेचे से मतलब है, कौनो पटीदारी लाग है केहू का? आई जाओ, आई जाओ भैया, आपके शहर मा, आपके दुकान मा, आपके गाँव मा, आपके बाजार मा आई गा हमार कटहर, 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 कटहर। लई जाओ भैया, चाकू छुरा से पेट चीर के निकाल के अपनो खाओ, अपने लड़कनो खवाओ, मेहररुओ खवाओ, घर भर खाओ, मीठा मीठा कटहर, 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 कटहर। यह लियो लगाई गुन बेचा वाला। छोटकी काकी, एक और कहत रहू कि स्नाइवस, और जब बोल बोल बेचे लागे तब यस कहत हो। बेचो रे बेचो, चिल्लाओ चाहे जे, ओसरी पारी मुँह ना बंद रखो, क्यों ना क्यों जरूर बोलो। अपनो खाइए, अपने लड़कनों का खिलाइए, आइए मीठा क्वालिटी वाला कटहर। हे मोरी मैया, लागत है हमरे जेठानी का बम्बई याद आई गए। तनी ऐसन है ना, अपना चिल्लाए से बचा चाहत हियो, अब क्यों जो चिल्ला चिल्ला गहकी बोलावा चाहे, तो तेकर मन ना मारो तू। हाँ, वह तो। 2023 भैया नाग पंचमी धमाका, आई जाओ, आई जाओ, पाकल कटहर लई लिया। फ्री में कई दिही उ। ओ देखो, ई तुहसे क्या कह दिस, फ्री में कई दिहन। अबही तू बजरिया ना आई के तरकरिया वाला का आइया? आहा, पूरा बाजार घूम लीत है, तब जहाँ सबसे सहता पाइत वहीं लीत है। अब्बा ऐसे घूमा करीत है, घूमा करीत है, जब अन्हेरवा होए लागत है, मनइये घरा जाए लागत है, तो सहता कई दियत है, बस लई लिया करीत है, झोरवा भरी जात है 125 रुपया मा। हमरे लोग का दाम वाम नाई कम हुए, यक्का दाम रही, उ तो तुहे बूढ़ पुरनिया जान के कम कई दिए रहन। अपने तो कहियो अभी नहीं है कि 2023 नाग पंचमी धमाका, तो हम जानी अब फ्री में कई दियो। पहले बाजार तब बाद मा लिया। ई है यक्का गहकी आवत ही दौड़ दौड़ रे। जीजी, अब यह सहियर कहियर मा होत तो जुर्तिन बिकाई जात। ई तो बात है यह है, बम्बई मा जैसे पकलका कटहरवा आवे तैसे हुर्र होई जाए। आई गे बम्बई जबानी पर। आई जाओ, आई जाओ भैया, देखा का कौनो कीमत नाई लागी, सबसे ला सस्ता बाजारी मा पूरे। देखने का कोई कीमत नाई लागी, आई जाओ, आई जाओ, आई जाओ। आई जाओ, आई जाओ भाइयों बहनों, देखने का कीमत नहीं लागत। ए, अंग्रेजियो बोले नाई कोनो आवत है रे। चलो जिज्जी, बाहर मुँह करब कि हम चिल्लाई। भैया दूर दूर तक मशहूर मीठा मीठा कटहर। भैया कुल साइज है, छोटे बड़े साइज मा कटहर का कुल क्वालिटी। खाली भैया भैया ना बोलाओ रे छोटकी काकी। भैया कुल बिल्कुल बाजार के कुल मेहरारून से, मेहरारून ना, कुल कटहर वालन से सस्ता हमार कटहर। का रे दखिनैया बौराई गे, खाओ का तेरे। अरे जिज्जी सही कान का कह के बेची। ढेरा ना मस्ताओ, अब फिन लाद के लइके चले परी, बिकाई ना यक्को। जितना चिल्लाए पाओ चिल्लाए लो मिलके सब है। हाल इस कोनो आवा हर में मजाक बनाई जात है खाली। तोहर मुँह करो हो जिज्जी, इतना कहे रिसियाई गई मैं। यही से तो हम चुप रही थे, दखिनहा जुरते घाव लागत है। चुपाई मारे रहो दादा, जितना बेच पाओ बेचो, चिल्ला चिल्ला, बिकाए तो बिकाए। हाँ, तोहरे पर जिज्जी बूढ़ो 500 रुपया गोरत है घरे मुँह बाई कर। तब और कवन है नाई पता होई कितना क्यों मारत है बजरिया चिल्ला चिल्ला। आई जाओ, आई जाओ भैया, ज्यादा सोचे के जरूरत नाई है, अपना खाओ, सबका खवाओ, सबका दिल बहलाओ। बिल्कुल भैया, मीठा मीठा कटहर, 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 कटहर। कुल बजरिहवन का हैजवा माई धरे नाई आवत है तक। बड़की माई, जब कटहर खरीद के खाई है तब हैजवा माई धरी है, वैसे नाई। का भई जिज्जी, मुँह बाक के हुक मुस्कियात निहारत हो, आवत है क्यों का? हाँ रे, जैसे आवत है कोनो। हे बाऊ, इंस्पेक्टर हुआ। लई जा साहब, 2023 नाग पंचमी धमाका। तब तो अच्छा है, बढ़िया मौके पर आ गया। एक ही देना, फैमिली हमारी छोटी है। तो लई लो साहब, 80 रुपया में है, चलो तुम्हें 60 में लगाई दिया भाई। अभी तो अपने कह रही थी कि 2023 नाग पंचमी धमाका। ई साहब, एकर मतलब हम समझ नाई पाई था का हुआ था, इससे कहन तो तू मेहररुआ आने फ्री फंड का वैसे चली आए। इसका मतलब कि मतलब तुम ऑफर ऑफर दे रही हो, सस्ते में या फिर वैसे? अरे साहब, नाही माफी दो, नाही जान पावत रहन दादा, ऑफर ऑफर नाही देबा। लिहे जा साहब, लड़कन लड़कन करती हैं रे, खाई लिहे तो कहिए कि मने हाँ हुआ कटहर। अरे तो क्या खाने के बाद बच्चे कहेंगे नहीं है कटहर? अरे साहब, कहक मतलब कि अगर तार मेहरारू मेहरारू खाई हैं ई लड़के पड़ के, तो ये कहिए हाँ मने रहा कटहर है। गजब की औरत है। हे भला सिपहिया, हाय रे तोरे बंदूक से डर लागत जियरा धक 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 होता। हे साहब, तहर मेहरारू ऐसे हरदम गावत है तोहरे समनवा ना। लई लो साहब, आपे लायक है। अरे तुम तो ऐसे बोल रही हो जैसे टमाटर बेच रही हो, आपे लायक है। तो बड़ मनई, तो बड़ मनई। साहब हो, अभी बोहनी ना आई भा है, 80 रुपया किलो है, 60 में मिल जाए, लई लियो। लई जाओ साहब ना, कौवा खाए के बाद कटहरवा का, देखो लड़कन से कह दो दूध दूध ना पिए, ना गैस बन जाई। और कौवा खाए के बाद पान कतई ना खायो साहब। अरे दादा, कालरा धरे के चानस रहत है। हाँ, ये बात तो हुई। बचपन में एक बार हमारे एक पड़ोसी थे, वो कटहल का कोवा खाने के बाद एक बीरा पान खा लिए थे। उनका पेट इतना फूला, हॉस्पिटल लेके सब गए, अंत में बेचारे इस दुनिया को छोड़ के चले गए। वह तो कही था साहब, संभाल के। नहीं, नहीं, ये सब जानलेवा चीज लई नहीं जाना है हमको अपने घर। दिलवाई दियो, किया कह रहा तू हम नहीं इलाज बतावे लावा, डांग डर वांग डर तू होई गए रही। अगर पुलिसिया नौकरिया चकरिया रहा लेबो करत तो वका और डरवाई दिही, आपन बचपन हंसाई गए। चल रे दखिनहिया, चल, उठ कुल मिली और ठेला लाओ, लाद के ले चल, वहीं पटक दियो घरे। चलो जीजी, दे दियो, बूढ़ा ली ली है, 500 रुपया गोरत रही। मारी बैठ के बिलवाई दी। अतना बताई दी अतना कि जने लइका जा बस खाई के कुल मरा परा रहा ओकर परिवार में। हाँ जीजी, ना हो तनिक भर रुको, केन बुढ़िया लेबे करे। अब हत तेरी के बुढ़िया, टुढ़िया, बुढ़िया को गई है, अब बहुत लिंग ताड़ पसा वाली देखा थी। तब चलो, बोला इथे ठेलवा वाले के लादो निकरो।